कह रहे थे, धूप ज्यादा लगने लगी है, तो अब चलो घर। अच्छा, ऐसे और घुमाइत एक घंटा तो मजा आ जात। तनी बन्नो को हल्दी लगाओ सखियाँ, प्यारी चेहरे को और चमकाओ सखियाँ। कल मेरे मम्मी का कॉल आया था, तो हम आपको बताना भूल गए हैं, ठीक है? मेरा रिश्ता आ रहा है, लेकिन हमारे मन में जो था, हम आपको बता दिए हैं। हालत खराब होइ जात है भैया, शादी ब्याह ठान दियो तो दौड़त दौड़त थक गए। बहनी रे, ओ जलेबी। का बप्पा? कहाँ गए खदेरू? अरे बुलावे के रहा, सबका बुलावे गए है कमवा करवावे खातिर। अच्छा, अच्छा। तो पानी ले आ बहनी तो। ठीक है, लाइत हन। का बताई भैया। ला बहनी पनिया। हेलो। जाओ काम करो, आओ जाओ। आओ मुदीर। बप्पा, ए मुदीर कहीं ले आए ना, कौनो काम धंधा होए तो बताई दियो। और दुई चार जन का कहि दिहन है। वो जहाँ बरतिया उरतिया टिकी ओकर साफ सफाई करवावे के तो बताई दियो, वह सब करवा लिए। जान पाए मुदीर? हाँ, हाँ, जान। चार छह लौंडन के यहाँ बुलाई लियो, और ना होई तो पैसा कौड़ी दे देबे भाई, अगर नाहीं सुनिहैं बस तो। और सुनो। हाँ, ठीक है, हम ना सुनी। ओकरे बाद में यहाँ दो चार ठो कोई यहाँ से कुर्सी उठवा लियो, नात बात आवे तो बैठे भरे खोई जाए भैया, टेंट के जइहा आई जइहा देखा जाए। अब टेंट तो वही दिन आई जइहा बारात अइबे रही। हाँ तो ठीक है, कह दो एक दिन पहले लगाए देहैं चाहे। ठीक है, ठीक, मुश्किल ना है, व्यवस्था कइ लियो इतना आए भाई। हाँ, हाँ, और ठीक। सुनो, हाँ। तू चला जाओ बुआ के अपने ले आओ। 5 दिन पहिले ना? अरे तो का भाव में रहे, तो जानकारी कुल काम काज में है, हाथ तो बटइहैं, बतावा करिए और सब। हाँ बप्पा, तू सही बात कहो, नहीं तो हमरे सब जनते ना है कुछ करे बारे में यहाँ। और गाँव के मेहरारून के भरोसा ना रहो, ठीक है? ठीक है, ठीक है, तो हम जाइत है, आए? ठीक है, जाओ। चलिए, हम उतने भर कोई हित व्यवहारिन से मिल भेटाए ली भैया, बताए दे कि आवे के है। उतरो बुआ। भैया। पाए लागी। खुश रहो। अरे हमार बिरना। अरे हमार बिरना। बस अब चुपाई जाओ, चुपाओ। हमार खोज खबर नहीं लियत रे। चुपाओ, अब चुपाओ, जाओ घर में सब काम काज देखो। बैठो। और भैया बढ़िया है सब? हाँ, बढ़िया। अच्छा। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। जलेबी? हाँ भैया। ले जाओ बुआ के यहाँ पानी वानी पियाओ घर में। हाँ, ठीक है, चलो। अरे रुक जाओ भैया, तनी बतुआई ली, बहुत दिन के बाद में यहाँ तो बलाई नहीं। यह शादी ब्याह ना ठाने होता तो हम मेहरबे बलाई ना करते भैया। ऐसन कौनो बात ना है बहनी, अब जानत हो हम ना आए उतना चलवल पाई थे, ठीक है, इन्हीं सबके सहारे रहो तो जल्दी तैयार ही ना होते, हर बार घूमते टहरत हैं। का बप्पा झूठ बोलत हो यार, कई बार। हाँ बुआ, मने बप्पा कई बार हमसे कहिन कि चला जा घूम आ, तो हमें टाइमिया नहीं मिलत रहा। अच्छा, अच्छा, ये कहे मतलब हमार खबर लियत हवा भैया। हाँ, लेकिन अब ना आए अपना चलवल पाई तो का करी बहनी। अच्छा, अच्छा। चलो, कौनो बात नहीं। जाओ, पानी वानी पियो घर में, जाओ। ठीक, चलो ठीक। बुआ। चलो बच्ची, चलो। इधर आ। मार सार जुड़ते बस उछिंदे होबो। तब का करी यार, जब मुँह पे यहाँ बुआ कहे लागी तोहरे तब। मुँह कहे लागी तो जरूरी है, तू का सब कहे? तो तुमसे कहत तो रहेन कि पैसा कौड़ी दे दो, जाई बुआ के घूम आई, तब तू देते ना रहो तो हम कमाई जाई थे। रोज घूमे जाई है, वहाँ घूमने लाग। मुँह पे यहाँ गोली मार दीन। तू बीच में ना छटका करो, ठीक है, बहन भाई के बीच में ना, हम तमचिया के बाहर दे जुड़ते। अरे ठीक है, जैसे हमार कोनो रिश्ता ही ना है, हमार बुआ ना हुए। चला चला भाई, एक सोटा मारब, घर के सब काम देखो। हरामी साले नहीं के आए हुआ बतावे कि बप्पा भेजते ही नहीं रे। बुआ। का बच्ची? रुक जाओ तो बैठा, बिछाई दी। रहाई देती बच्ची, वैसे बैठ जाओ जा। बैठा बुआ, पानी हम ले आई। ठीक है, ले आओ। भैया हमरे तो मार घरा वरा चमकवाए ले। पैसवा कमात है, गन्ना इतना बोए रहत है, पैसवा तो औते है, काहे ना बनवावे। लेकिन अगर यह चीज बताए दिया करें तो हमरो जो गदगद रहा है। आलू देखत हो कितना, देखत हो, कम से कम 1 बीघा का आलू होई। इतना कुल आलू पैदा भया है। बुआ? का बच्ची? हले पानी पियो। बच्ची, अलुइया अबसी खूब भवा है। हाँ बुआ, जा तो लिहा जाए एक बोरा। हाँ, लई काहे ना जा बच्ची, वही तो हम कहबे रहेन। हाँ, लिहा जा, हम तो कहीथन। और भैया ठीक है बुआ? हाँ बच्ची, लड़को ठीक है सब। और गउँवा के? गउँवो का ठीक ठाक है हाल चाल। बच्ची, घरा एकदम बढ़िया चमकवाए लिहिन भैया हमरे। अरे, तो हमार शादी वादी ठाना है तब का? अरे ठीक है बच्ची, लेकिन कम से कम हमहू बतावा करें। तो जैसे चार मेहरारू जुटत ही तो अपने अपने नैहर के बात बतावत ही, और हमें भैया तनको सनेसइ नाहीं दियत हैं। अगर हमहू के ऐसे बताई दिया करें तो हमहू अपने नैहरे का हाल चाल बताई, हमरे नैहरे में है, हमरे नैहरे में है। अरे बुआ, फगुइया के अइबो नहीं? बच्ची हो, अतना दिन बीत गवा, बलइबे नहीं किहिन। अब बलइहैं तब आइब, नहीं तो बिहान तो अइबे किहन है। फगुइया देखा जाए, अबहीं तो काफी दिन है। अच्छा। हाँ बच्ची। हाँ बुआ। भैया बियाहवा तय कइ लिहिन। और हमें बलइबो ना किहिन, ना फोटोए वोटो भेजिन कि लो हमहू देख ली। अरे बुआ, हमरे मोबाइल हम दिखाए, मोबाइल दे के गई थी। अच्छा, तो लड़कवा लागत है ठीक है। हाँ। घर परिवार ठीक ठाक है बच्ची? हाँ। अच्छा, अच्छा। या देखा फोटोइया। हाँ बहिनी, लड़कवा तो ठीक लागत, लेकिन थोड़ा टपंगहा लागत है। अरे, वो स्टाइल में खिंचाइसी। स्टाइल में? हाँ। बच्ची, अखिया निकार के खिंचाया है। अरे बुआ, स्टाइल हुआ है। फुफ्फा पहले ना खिंचाए ना, ये कुल मियर में। बहिनी, पहले के जमाना में ई सब चलता ही नहीं रहा। जा बुआ, तू बहुत मजाक करत है तोन हमसे। अरे बुआ, बतिये बात में तू पनिया पिए भूल गयू। अरे बच्ची, पी ली थे हम, इतना दिन बाद आन है तो बतिया होइ जाई तो पनिया तो रोज पिए। अच्छा तो बुआ पनिया पिया, हम जाए पूड़ी बनाई ली। ठीक है, ठीक है। ए, का झल्ले ही बुआ से ना इतना टाइम लगा दियो, खाना ना बनाई? अरे भैया, पूड़ी बनाए बाकी रहा। काहे परेशान हो भैया, हम कौने दिने कामे अइबे, हम चली थे बनाए ली थे। अरे तू ना परेशान हो बुआ, पूड़ी तू का छनबो? हम समझी थे भैया, तू यह सोचत हो पुड़िया जार दी है। अरे हमें आवत है बनावे बाबू। अरे बुआ, ई सब हम नाहीं सोचा रहे। अच्छा ठीक है, पनिया पी लो तब जाओ, तू ही छान दियो। हाँ। जाई बप्पा से मिल लिया और हाँ, ठीक है भैया, हम जाए थे बुआ घर में। चलो तू। चली तो बच्ची, रुको, पनिया पी ली। चलो। एक कुल लिहा चल बहनी। हजरू भैया। हाँ मुदीर भाई। पूरा कुर्सी वाला जौन कहे रहा, हाँ। सब व्यवस्था होइ गए है। यही दो चार ठो रख दिया ना मोहरवा पर। तो ठीक है, और का? कौनो काम बचा है? खरेनवा वाला होइगा? हाँ, सब पूरा फाइनल। जहाँ बरतिया टिकावे के? हाँ, हाँ, पूरा फाइनल। तो मजूर से करवाए है कि अपना किहो? अरे, रहे दो चार जने, दोसारी करवाए। तो पैसा देक पड़ी? नाही। तो ठीक है, और का? अरे रुक जा, हम अपने भैया के भेजे थन। कहाँ उतरी हो, मनकापुर की गोंडा? अरे, ई रिक्शा ना मिलत है। ए भैया। का बहनी? हमार सखी आवत हिन, जाओ ले आवो। सखी आवत ही? हाँ। कहाँ, बम्बई वालो? हाँ, नहीं। अच्छा, अच्छा। अरे रुक जाओ, भेजी थनी। मनकापुर उतरी नहीं, जाओ ले आवो। तो नंबरवा दियो ना। हले मोबाइलिया हमार लिया जाओ। लाओ। मुदीर, तू और काम धंधा देख लो, जाए हम ले आए हैं। हाँ, ठीक है, दिक्कत ना। पैसा कौड़ी के अगर कमी होई ना, तो बप्पा से मांग लिहो। अरे ठीक है, कहबे का कथा। ठीक, ठीक। बप्पा। का बहनी? आए नमकीन नमकीन मंगवा लियो, दूध वूध। का करे? हमार सहेली आवत हैं बम्बई से। अच्छा, अच्छा, ठीक है, कौनो भाई है ना आवे दियो तो मंगवा लेबे भाई। अरे जल्दी मंगा लो, बेइज्जती ना होए। काहे परेशानी हो भाई, कौनो लड़को ना है तो कैसे मंगवा ले? आवे दियो कौनो के यहाँ, अब वो का ना है मुदिरवा? हाँ। अब वो है दिखाई पड़े तो मंगा लेबे, नहीं और गाँव के लड़के कौनो मिली है तो मंगा लेबे। ठीक, हम जाए थे। हाँ, जाओ काम करवाओ। देखात ना है कौनो आवे तो मंगवाई भैया। अरे चले पुरवैया कई लहरा हो, रतिया सोई गए बालम। चले पुरवैया कई लहरा हो, रतिया सोई गए बालम। सोई गए बालम हो, सोई गए बालम, सोई गए बालम हो, सोई गए बालम। चले पुरवैया कई लहरा हो, रतिया सोई गए बालम। अरे सास सोवै अंगना ससुर जी दुआरे, ओ सास सोवै अंगना वही ससुरो दुआरे। अरे घर महा देवरवा कई पहरा हो, रतिया सोय गए बालम। घर मा देवरवा कई पहरा हो, रतिया सोय गए बालम। अरे बंद कइ दियो, मुँहा पिराए लागी हो। अरे अकेले बैठा रहेन हो तो कहेन तब गाय बजाए ली। हाँ। काम और सब होइगा भैया? हाँ, पूरा काम फाइनल। ऐसन तो कौनो दिक्कत ना कि बारात वारात टिकन कौनो पहले वो हुआ ना दिक्कत? बारात वारात वाला तो पूरा होइ गया, और कुछ बचा हुए तो बताओ, ई मारा है। भैया ले लो तनी भर पैसा ना। हाँ। और चला जाओ नमकीन उमकीन लाए दियो, चीनी, चाय पत्ती, बिस्कुट उस्कुट। ठीक है। हेलो, और पतरी ले लियो गिलास ते भर, ना बात आवत है तो तई भर दिक्कत होई। हाँ ठीक है, जाई थे ले। हाँ ले आओ, अब कम परी पैसा तो और बता दे दियो, ठीक है? हाँ ठीक। ठीक भैया, ठीक। चलो एक काम ही हो, एक बार देख ली और पूछ ली बिटियन से कुछ हो, कम उम तो मंगा लिया भाई वो। तू ही रही, हम तो कही कि केउ दूसर हुआ है, काई बम्बई से हमार सहेली आवत। नहीं, हम ही थे। तो अरे अपने भाषा में बोलो, हम ही थे, पूरे मोहम्मद हिंदी झारे ही मार के। अरे अब हम बम्बई शिफ्ट हो गए हैं तो हमें बोलना नहीं आता है, सब वो भूल चुके हैं, ठीक है? अरे ठीक है, कौनो दिक्कत ना है। उतरो। जाओ आगे, बप्पा हमरे होइहैं। हाँ। हाँ, ओकरे बाद में तहार सहेली मिलिहैं अंदर। ठीक है, ठीक। हाँ। नमस्ते अंकल जी। नमस्ते, नमस्ते बिटिया। जाओ अंदर भाई सब। कहाँ पर है जलेबी? अंदर है, अंदर जाओ। ठीक है, ठीक। बैठो। और सब लोग कहाँ हैं? अरे और सब लोग आ रहे हैं। जलेबी, ए जलेबी, ये तहार सहेली आई ही, आओ, आओ जल्दी। अरे और बताओ। ठीक है। बतवा तो रे, बतवा। हाँ ठीक है भैया, तू जाओ। और बढ़िया हालचाल? हाँ बढ़िया है। चलो ठीक है, तब तो पहले से बहुत बदल गई हो। अरे तू तो बदल गई है। चलो वो सब बात छोड़ो, इधर कितना धूप होता है, तुम कैसे रह लेती हो? अरे आदत परा रहा है का। अरे शादी हो जाएगा, जीजा का बोलना कि उधर शिफ्ट हो जाएंगे मुंबई में। अच्छा ठीक है, चलो बैठा जाए घर में। हाँ चलो। यही तो बैठो, हम पानी ले, हमरे के सोफा ओफा है ना है। अरे कोई बात नहीं, एडजस्ट कर लेंगे, कोई दिक्कत नहीं है। ठीक है, लेके आई। रख दो, रख दो। हेलो, पियो पनिया। बैठ जाओ आप भी, इधर बैठो। ना, रह दे। बहिनी जलेबी। हाँ बुआ। अरे जा तू गउँवा में गोहराए। नमस्ते बुआ जी। नमस्ते, नमस्ते। ई के हुआ बच्ची, हम चीन्हन ना। सहेली हुआ। अच्छा, अच्छा, लागत है कहूँ बहिरे रहत रही। बम्बई रहत ही है। हाँ, तो तनी बतुआए तू आइली। बतुआए। पनिया पियावी? अरे ठीक है, पी लेते हैं। पी लियो, पी लियो। हम चाय बनाए लाई। ठीक है, कोई दिक्कत नहीं है। पी लियो बहिनी पनिया। लीजिए, आप भी पी लीजिए। नाही बच्ची, हमरे शुगर है। अच्छा, शुगर है आपको? तो बच्ची, गेहूं वहूं कट गया है? अरे बुआ जी, वहाँ गेहूं नहीं रहता, आटा मिलता, आटा। अच्छा, अच्छा। हाँ। अलुइया तो बहुते हो बच्ची। नहीं बुआ जी, वहाँ मार्केट से सब चीज खरीदना पड़ता है। अच्छा, अच्छा, जाओ बहिनी, मार पीट के खात हो तो है। अरे नहीं बुआ जी, बाजार से लेकर आते हैं, बाजार से। अच्छा, बाजार से लेकर आओ। आप समझ नहीं पाई हैं क्या? नाही, हम कही मार पीट के लावत हूँ तो हमरे देहातों में से बढ़िया रहत है कि पैदा कइके मेहनत कइके खाई लिया जात है। नहीं, आप समझ नहीं पाई हैं। अच्छा, अच्छा, तो यानी बाजारी से लावत हूँ ना? हाँ, हाँ। तो ऐसे साफ साफ कहो। तो बता रहे हैं तो आप समझ नहीं पा रही, तो बताइए मेरा क्या गलती है? अच्छा, अच्छा। अच्छा बच्ची। क्या है? एक ठो बात बताओ। बताइए। हमरे वहीं कहत रहे कि जौन है वहाँ मुंबई में यहाँ रूमवा बिछलात है। बिछलात है? ये मतलब क्या कह रही हैं आप? अरे कुछ शीशा उशा लाग रहा है, हमें लागत है बच्ची तब भाई जुतवा पहिरे ही है, देखो। नहीं बुआ जी, वो टाइल्स लगा रहता है। अच्छा, अच्छा। टाइल्स आप नहीं देखे हैं क्या कभी? नाई जाइन बहिनी, बतावत रहे शीशा उशा रहा, गोड़वा में गड़ वड़ जा, तोहरे तो नाई गड़ा है? नहीं, हमको नहीं गड़ा, कहाँ गड़ा है? जूता पहने हैं और क्या। तो जूतवा हमें लागत है वही मारा पहिरे रहत हूँ। क्या बताएं? हाँ? वह दे बच्ची चाय लाई, पी लियो। सखी, हेलो चाहवा। हाँ, रख दीजिए। बुआ, तुम पी लियो। हाँ, पी लियो बहिनी। ए सखी। हाँ? बुआ कुछ कहत रहीन? तब से पागल कर दिए हैं हमको। अरे बुआ, तू का बोलवाए रहा थी? का कहा थी बच्ची? समझा दो, नहीं ए बुआ, तू चाहवा लाई लियो, जाओ बहरो पिया और सब जनी आए नी चौरा पर छोरा खती, जाओ। अच्छा, अच्छा, जाइत है, तनी पी ली थोड़े, पियो बहिनी। अरे बहरवा ले जाओ, पी लियो बुआ। बहरवा जाई? हाँ, बहरवा जाओ। ठीक। बता रही थी हमको शुगर है। अरे बिना चाहवा पी ली थे, चाहवा बिना चीनी का है। अच्छा, हमार जाना थी बच्ची। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है, ठीक है। जाई नहीं तो चार जनी बैठी हुई है ना। हाँ, हाँ, जाओ। नमकीनिया खाई लियो बच्ची। आप भी ले लीजिए। ई चिमची से दिया थी, रखा हुआ का? या का रखो भाई, है लाओ, हम्मै दियो। अरे बुआ, बेइज्जती न करो हमरे सखी के सामने। का बच्ची? रख दियो तो कब्बा में पैकेट दे दी थन। ले जाने दो, खा लेने दो, ले जाओ, ले जाओ। अरे नाही, खाई लियो बच्ची, लियो, लियो बच्ची, थोड़े धई दिया ना, लियो। अरे ठीक है बुआ जी, कोई दिक्कत नहीं है। आप पी? अरे अब्बा हम पी ली ना, तू पहले पिया ही। बुआ और का कहत रही? अरे पता नहीं क्या करी थी, आलू बोया गया कि नहीं बोया गया, खेती वहाँ होता है कि नहीं होता, यही सब बात कर रही थी। अरे तो उनके कोनो बात की बुरा ना मानो, गुस्सा उस्सा हो ना। अरे बुरा नहीं माने हैं, लेकिन पागल कर दी हैं। अरे बुआ सबसे ऐसे बोलते ही। अच्छा, अच्छा, आदत ही है। हाँ, आदत पड़ा है उनका। चलो ठीक है। पियो चाहवा। पी रहे हैं, आप भी पियो। अरे हम अब पी, तू पहले पियो। अरे खा लो थोड़ा सा। ना, नहीं खाई। इतना दिन के बाद मिले, खाओ। अच्छा, हम खाई थे। अरे तुसे चाय मंगाओ कहना बाबू। अरे तो बनावत ही जलेबिया कहन तो है। हेलो बप्पा चाहवा। लाओ बहिनी लाओ, तोहरन का चाय खरती तो इंतजार करे के पड़त है, ऐसा लागत है बीरबल के खिचड़ी होई गवा। अरे का करी, सहेली के दे रहे ना बुआ खाती आवत रहन चाहवा। जाओ जाओ पियाओ, नात बात ज्यादा है जे तो पता चली बप्पा की याद ना आई। जाओ बहिनी जाओ। लेकिन यस ना बोला करो बप्पा, के ब्याह शादी ठना है, एक दुइ दिन के मेहमान, ओकरे बाद अपने ससुराल चली जाई। अरे यार, बोले वाला काम थोड़ी है, देखा तो बैठा कब के मांगे ना चाय। अरे ठीक है, समझो बात कहिया, हमेशा चढ़े रहत हो। पियो। सब काम होइगा बहरे वाला? सब व्यवस्था होइगा है। हाँ। अब यह काल भत्तवान है। हाँ। तो हरदी उर्दी वाला रसम करे के है। हाँ, कह लियो, ओकरे बाद में कारीगरन से फोन करके पूछ लियो, ठीक है, कि कौनो सर सामान जौन एक्स्ट्रा जैसे कुछ लागे, तो ओका पहले न बताए दिए, काम एक दिन दौड़े के ना रहा। हाँ। कितना बरतिया कहत रहे आवे के, वही हिसाब से ना और कुल लाई बबर्ची वाला सामान। अरे, 200-250। 200-250? तो 200-250 ज्यादा ना है बप्पा। अरे, कहूँ रोज रोज ब्याह करे क है यार। खाना कहूँ बहाएगा तब ओका जान लो क्यों नहीं भरताल भरी है। तू ओका खरती ना परेशान हो, आएगी अपने मोहरा पे उतरा, तब का करबो, बेइज्जत होबो। 12 मार्च के ज्यादा तेज लगन है। हमहू जानी थे भैया, हमहू चलित है फिरित है ना, तो हमको पता है कि कौने डेट में है, ज्यादा है ना है। वह कहा कि खाना हिसाब से बनवाए हो अपने हिसाब से। अब हम ना जाब कुछ देखे, तू ही देखो। अपन हित व्यवहारी बुला लियो सबका और सब काम देखियो भैया, हम तो भैया बैठा रहा खाली, हमरे बस के ना है चले। अरे ठीक है, तुमका खाली बैठे ही है, सब काम हो जाए, कोनो परेशानी ना है। ठीक है, हम और देखित है ना। ठीक है, जाओ। या देखो गोभी। अच्छा, यहाँ बोया जाता है? हाँ, बोआ जाता है। अच्छा, अच्छा, हमारे यहाँ तो खरीदना पड़ता है। अच्छा। 20 रुपया का एक मिलता है। अच्छा लागत है खेतवा में? अच्छा लग रहा है। हाँ, देखो कुल यहाँ हरियारा है। अच्छा, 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 वो क्या है? वो बाकड़ा हुआ है। ये क्या होता है? सब्जी। का करती जलेबी हियाँ? अरे भैया, खेत में घुमावा रहे, इनके मना नहीं लागत रहा। इनके मना नहीं लागत रहा, बप्पा कहूँ जान पइहैं कि तू खेत में घूमत ही तो मरबे करिहैं। ए भैया, ना बता, हम जाइत हैं। जा, हम घुमाए दी थे। हाँ, ठीक है, इनके साथ घुमवाएं। ठीक है, ठीक, कोई दिक्कत नहीं। पकड़ो हाथ, नहीं कहूँ गायब हुई जाबू। मेला नहीं है जो गायब हो जाएंगे। अरे ठीक है, कोनो बात ना है। अच्छा, वो क्या है? उधर? हाँ। बाकड़ा, सब्जी बनता है उसका। अच्छा, अच्छा लगता है? हाँ, बहुत बढ़िया, टेस्टी। अच्छा, अच्छा। मतलब यहाँ वो क्या है जो उधर लगा है? अच्छा, वो जो है ना वहाँ? हाँ, हाँ, जो वो पीला पीला दिखाई दे रहा। वो सरसों है, नजदीक होते तो समझ पाते, ठीक है? अच्छा, अच्छा। हाँ। हम ये कह रहे थे हाँ। कि जब यहाँ पे थी तो उतना अच्छी नहीं लग रही थी, लेकिन अब बहुत अच्छी लग रही हैं आप। Thank you. पहले आप भी तो नहीं अच्छे लगते थे, अब आप थोड़ा तंदुरुस्त हो गए हैं तो अच्छे लगते हैं। अरे ठीक है, अब थोड़ा खानगी करी थे ना। अच्छा, अच्छा। हाँ। करना चाहिए। शरीर पे ध्यान देना चाहिए। अच्छा, मुंबई में किस जगह रहती हो आप? नाला सुपारा में। अच्छा, ठीक है पुदीना जी। पुदीना नहीं नाम है मेरा, था, लेकिन अब स्वीटी हो गया वहाँ। स्वीटी? हाँ। जैसे आपका चेहरा स्वीट सा है, वैसा नाम भी रख लिए स्वीटी। क्या बात है। हाँ, यही नाम है। ये देखिए, ये देखिए। ये अच्छा मूली है ना? हाँ, मूली, मूली। इतना मोटा है ये। तो मोटा ही रहता है देहात में। अच्छा, अच्छा। हाँ। बहुत अच्छा लगता है यहाँ लेकिन। हाँ, अच्छा तो लगता है। देखो कितना बढ़िया आवत है ना। हाँ, हाँ, सारी सब्जी बहुत अच्छा लगता है। कह रहे थे, धूप ज्यादा लगने लगी है, तो अब चलो घर। अच्छा, ऐसे और घुमाई तो 1 घंटा तो मजा आ जाए, खूब मजा आवत है। चलिए, ठीक है। हैं? चलो, चलो, और का? ये रखे हिला, हमहू रख के देखी, देखी सेट है मामला। चली घर? हाँ, चलिए, बहुत तेज धूप लग रही है। हम तो कह रहे ना और घूम लेती 1 घंटा। नहीं, अब हम नहीं घूम पाएंगे। चलो घुमाई दिया, हाँ? नहीं, हम नहीं घूम पाएंगे, चलो घर आराम कर ले थोड़ा। चलो ठीक है तो। जैसे चुए महुआ राजा चुए मोर जवानी। ए बप्पा। का हुए रे? लाओ साइकिल, हमें दियो चलाई, हमरे हुआ चलाइबो तो सजवा भरे में ना पहुंच पाइबो। यक्के फेंट मारब तुरंते, ठीक है ना? तू मार के बैठ जाओ, भले उमरिया 50 है, 100 के स्पीड में चलत है, बैठ सारे नहीं के। तेज चलाओ। अरे तो सारे कितना वजन है, खाए के पला है रे? जैसे चुए महुआ राजा चुए मोर जवानी। हमरे एक जना भटौनिया के आवे कहीं ना, अबहीं नाहीं देखाई पड़े, पता नहीं का बात है, नाहीं आए अबहीं। हाँ। अरे बुआ। का बहिनी? हमसे ज्यादा तो तू ही चमकत हो। तब ना हुआ तो तोरे दुल्हवा से हमहीं बियाह कैली। अरे आओ तो फुफ्फा से कह देवे कि दूसर मरद घेरत ही है। अरे तुहूँ ऐसे ही बहिनी, अब तू कहियो तो मजाक कैली है ना, मजाक ना करी। तो हम बताए देवा। का बताई देबो? कह दे दूसर मरद हेरत ना, और का बताई देबे? हाँ, जाओ बताई दियो, कह दियो, हम हेरी थे मरद। अरे बुआ, हरवा देख लिए बुआ के। नाहीं नीक लागत है? अरे नीक लागत है बुआ। अब जवाने बैठी है ना बहिन, तुहूँ ऐसे ही। अरे बुआ, तब मिहार ओहार लगाई लियो। ले आओ बच्ची, लगाई दियो, अब जाना थी, हाथ पैर नाहीं काम करत है, का करी? ठीक है, लेके आई था। ले आओ, जाओ, लेके आओ, हम हुआँ का करी, हम अपने हथवे लगाई, तोहरे यहाँ नेवता करे आन है तब। हेलो, आपसे एक बात कहना चाहती थी। का बताओ? मतलब आपके पास आते तो पता नहीं मुझे क्या होने लगता है। अरे, अब जवन हुआ था हम समझी थे बात की, हाँ, हमहू जब तुमका देखी थे ना, तो अजीब फीलिंग आवत है। तो फिर कैसे होगा सब? देखा जाए, होई कैसे ना। और बाकी कौनो दिक्कत है नाहीं ना? नहीं, नहीं, कोई दिक्कत नहीं है। हम तुमका ठीक लागी थे? हाँ, हाँ, अच्छे लगते हो। तो आज हल्दी के रसम है, जानत हो? हाँ, जानते हैं। चलो, ये सब छोड़ो, कल मेरे मम्मी का कॉल आया था, तो हम आपको बताना भूल गए हैं, ठीक है? मेरा रिश्ता आ रहा है, लेकिन हमारे मन में जो था, हम आपको बता दिए हैं। अब आगे आप देखिए। तो आगे हम क्या देखें? देखो या कुछ भी करो, बट हम तुम्हारे बिना रह नहीं पाएंगे। अच्छा, ये बात है? हाँ। तो जब से आप आई हो ना, हाँ। तब से मैं भी आपके बगैर रह नहीं पाता हूँ, इसीलिए देखो, आगे पीछे भटकता रहता हूँ। कुछ नोट किए हो ना? हाँ, किए हैं। वही चीज है। चलो, कोनो बात ना है, जौन तोहरे दिल मा रहा बताए दियो, और जौन हमरे दिल मा हम बताए दिहन, आगे का होत है, का हम देखी थे, ठीक है? ठीक है, कोई बात नहीं। जाओ, हल्दी के रसम होत है, वहीं रहो मौके पे, यहाँ नहीं कहीं दुई लोग कहाँ गायब है। ठीक है, ठीक। ठीक है, जाओ। निया चार तो पइबे करब, अब से फिर ही मेर कर लिए, एक ठो और, इहो अथवा यहाँ। बुआ? का बच्ची? रिंग ना लगाई दी। लगाई दो, लगाई दो। देखे बप्पा। अरे फुफ्फा, जाओ ना, जाओ। फुफ्फा नमस्ते। नमस्ते, नमस्ते, जाओ घर मा जाओ तो बताइए। अब हरामजादो, तोहे तनको हम याद वाद ना आए थे, 10 दिन के को फोन फाती रहे, कैसे कर रहे हो तू? अरे हाँ? नद्दी गाड़ू, चुपचाप बैठ जाओ ऐसी। बैठ जाए? हाँ। बैठे तो रुको, तब बताई तोहे हम। शादी ठना है, सबे अपने नैहरे आवत है, समझो। पहले जा पानी लेके, तब बताई। 5 मिनट गए तेरे आना रे बिलगान नहीं तू है। अरे दहिजरी पुतहु चिल्लाओ ना, ई नैहरों में बेइज्जती कराए हो। ना तू गरियाओ, चलो घर तब बताई, तो खून ही दीथे पकड़, ठीक है ना? जा पानी लेके आ पहले तो बताई। अरे का चार्जरवा का करे ले आओ, भैंस वैंस के देखी। मामा हियाँ बियाह है, तू ही आवे के जाने, तू हम ना आवे के जाने रे। अरे ठीक है, तो अपने बप्पा के रोकियो तो, ना फुफ्फा हुआ, नहीं आवे के चाहत रहा, तो रुकते हो, भैंस गोरू देखा करते हो। हमरे बहिनिया के शादी है, हम वहीं पर। अरे ठीक है, कौनो बात नाहीं, रुको, पानी वानी लेके आइत है। लेके आओ जल्दी, जा। पहुँचते दहिजरी पुतऊ बरस परे। कहाँ रह गया नंबर तोर रे? ना, ना। मामा नमस्ते। नमस्ते भैया, जय राम जीजा। जय राम, जय राम। और ठीक है? बढ़िया, का चिल्लात हो? चिल्लाइत ना है, ठीक है ना? 6-7 रोज से अपने बनाए खाए थे, अपने बहिने के तो ले आए रहे हो, हमें भुलाए गए रहो का तोहरे? तोरे यही आदत से जो नहीं तोहार चिल्लाए वाला आदत है ना, यही जल्दी ना पूछे था भैया। मामा कम से कम हमें तो बुला लेते 5 दिन पहले छे। अरे भैया हम भेजे ना तोरे भाईवा के, अब केका कहिस केका ना कहिस, हमें का पता, घरे बैठा हन तब। अरे खाली परसन ताप करत हो और कुछ ना। लियो। पानी पियो, पानी। ए, यका सब उठा ले जा बहिनी, यका। खाओ चार्जर। ए बहिनी, ए, एका रंगा ले जा। का? का भैया? हाँ, ले, का ले जाओ। तार दिमाग खराब है, हम बिस्कुट के पानी पीबे, कम से कम छेनवे रसगुल्ले मंगा ले चाहिए तो है। भैया, तब अंदर तू जाओ तो, खा पियो अच्छी तब बताई। जवन बनवाया है ना, जवन है, वह चुपाई मार खाओ सार, तोहार आदत बड़ी बेकार है, हम जानी तो तू नात बात में खाली गंध होइबो बस। तहार बात है तो खा ली थे सार, नहीं अब देखी ना का कुल ठीक है ना। अरे जानी था कितना खात हो सार, आए हुआ जो करवन निहायत हालत बनाई के। मेकअप कराने, मेकअप। हाँ, बहुत नीक लागत हो ना मेकअप करायो, जोगड़ा सारे। कढ़ाओ बच्ची कुछ। अरे बुआ, तुही गाओ। अब इतना दिन से आई के पुरान होइ गयो, तब नहीं कढ़ाई पउती हो। अरे गाओ तुही तो पुरियाई दिया। भाषा वाषा जान गई रही हो। अरे गाओ, गाओ। तनी बन्नो को हल्दी लगाओ सखियाँ, प्यारी चेहरे को और चमकाओ सखियाँ। गोरे चेहरे को और चमकाओ सखियाँ। चेहरे को और चमकाओ सखियाँ। गोरे चेहरे को। ए बुआ। का बच्ची? एक बात पूछी? पूछो। अच्छा, तोहरे ऐसे हरदिया लाग रहा? अरे बहिनी, ना पूछो, गाँव के जितना भौजाई ही सब लगाई ना, बड़ी गत किहिन ना हमार। ए बुआ, हम तो कहते फिर से लगवाई लियो। नाही बच्ची, अब हमार दिन खतम होइ गए। हे बुआ। का बच्ची? कैसे तोहार दिन खतम होइ गया? नाही जानी, वो बूढ़ पुरानी होइ गए, तब का करी? बूढ़ होइ गए, सुबह तो जवान बनी रही हूँ। अरे मजाक के ना, बउरही नहीं का, तुहूँ होई थे। सुबह कह रहे दूसर शादी तोहरे मर्दा से। हे, अबही जवाने तो हैं, कहाँ बुढ़ाई गई? अरे जवान है, लेकिन फुफ्फा देखत ना आई बुढ़ा खातिर है। तब वो है, तब अब बूढ़ छोड़ के दूसरे जागा जाब तो नाहीं ठीक परत बच्ची। हंसत का ही रे बउरहिया? बक पागल लाओ। अब अच्छा लगाओ, अच्छा लगाओ। हाँ, हंसत ही बउरही नहीं। तू हंसी वाली बतिया कह देती बुआ। अरे तब मजाक कइ लिहन, अब रोज मजाक करबे बउरही। ए बुआ। का बच्ची? फुफ्फा का काव देख के सदिया करे रही हो? कुछु नाहीं देखे ना फुफ्फा के बच्ची, खेतवा देख के। पहिले जनते ही बूढ़ बुजुर्ग रहत रहे, वह खेतवा देख के कह दियत रहे। देखियो ना हमार मर्दा कौन में नाटा है। वही नाते पूछे ना बुआ। हाँ, लाओ आगे बढ़ाओ काम। हाँ, का बच्ची? दारू वारू तो नाहीं पियत ही? पियत होई रही, पूत हो का करे खाए। तुहूँ बच्ची हंसा करत हू कही कही के। लाओ हे बहिनी, लाओ आगे बढ़ावा जाए। चूमो, चूमो। ए बुआ। का बच्ची? चौरा चुम्मा जाते तो गाना गाई दियो। बच्ची जानत हू गाना ना गाई, तोहरे सब हंसत हू, मजाक करत हू बहुत। अच्छा ना मजाक करबे। कम ही तनी फिर से एक चक्कर कइ दी, रुकी रहा बच्ची। लियो बच्ची, लियो। चलो, होइगा बच्ची? हाँ, होइगा। चलो। ये का दे दो, हथवा में ले ली। हाँ, रुक जाओ, हथवा में धरे देबो कि चलो। हे बप्पा। का हो? तुमसे एक ठो बात करा चाहित है। का भो? जौन जलेबिया के सहेलिया नाही? हाँ। उसे हमें प्यार होइगा है। उ तमाचा मारब हरामी साले, तुरते लौट जाबो। तमाचा का मरबो यार? मने घर में बियाह ठने तू का ना बिलगा? हाँ, तो वही में ही हमरो बियाहवा कइ दियो ना। अब मारे नब्बे लौट जाबो हरामी साले, न कर। नाक कटा लेबो समाज में हमार। नाक काव कटाई लेबा यार, जब कही थे तो मानत काहे नाहीं हो? का बा भैया? अरे ये हरामी साले का देखो करामात तो, हमें बेइज्जत कर दी समाज मा। का कही? अरे वो जौन बिटिया आई, हाँ, हाँ। वके जलेबिया के सहेलिया, हाँ, हाँ। कहते वसे हमार बियाह कराओ। अरे यही मेर के हो, दहिजरी पुतऊ नहीं के। अरे बुआ, तू बुआ नाहीं जानत हो, हमें पसंद ही हमसे। भाग सारे, भाग। ए भैया, हे, ओका पहले बुलवाओ, ओका बुलवाओ। अरे ओका का बुलवाओ, एका सारे नाहीं देखत, मुँह देखो, घर में सारे। पूछ लियो, वहाँ राजी ही कि नाहीं? राजी हो, खुशी मतलब ना है बहनी। देखो पहले के करामात देखो, मूड़े पे यहाँ बियाह था ना, कल ये बियाह। दहिजरी पुतऊ नहीं तो यह कुल करबो। अरे तो बुआ का करी जब होई गए तब? अब चुप रहो ना, मारबे तमाचा पे। चार ठो नात बात आई है दुआरे पे, उनके सामने तो हमें बेइज्जत करा के तब छोड़बो। बप्पा सदिया कही तो ना हम गलत कदम उठाए सकित है। भाग सारे। अरे का हुआ बप्पा, इतना कस के चिल्लात हो? चिल्लाए थे तोरे एक दिन जे सखी आई। तो का हुआ मेरे सखी का? दोनों जने मिलकर गुल खिलाए। जा भैया। काहे घरा पर चिल्लात हो? चुपा ना हो, ना नाकी में भार ना कूदो, ना चचवा पकड़ दबाई के मर जाबो। तू भैया ना, अब कहूँ हमें ना छोड़बो, गाँव के बहरे हमें ना निकरे देबो सकून से। बियाह ठना है मूड़े पे यहाँ ना, लेकिन तुका कुछ बिलगात ना है। पूरा व्यवस्था कइ दिया ना, तो हमें हमारा कह दो, कौन दिक्कत है? अब बहने मार डार, बहनी में बताए दी थे। मार डारो, ये हमरे कोख से पैदा भवा तो तुरंत दबाई दिन मर जाती। हरामी साले नहीं कहे, पूरे गाँव भर में नाक काट ले। एक काम करो, तू हमरे घर से निकल जाओ। ऐसे थोड़ी जाबे, सदिया करवा देबो तब जाबे। हे भैया, हमार कहाँ मान लियो तो ओका बुलाई लियो डैनिया का यहाँ, हरमिनिया का। ए बुलाओ रे, ओका बुलाओ। बहुत पूछ लिया जाए, राजी है कि नहीं। हाँ, रुक जा, बुलवाई थे ना, दिमाग खराब किया। हाँ, तू दोस्त ना, एक तो बड़वा पूत सारे वैसे ना कहते, बहुत हरामी हुआ थे। आई गई तो। का की हुआ बहनी? का करेन, कुछ तो नहीं करेन है। देसी कौवा मराठी बोल बोलत हूँ, हमरे भतीजवा के मारू फंसाई लिहू। अरे का कह दिहन बुआ? ये तो उसे बियाह करे कहा था। हाँ तो करब तो सही तो कहा। लिपिस, लिपिस, देख लियो यार जे, लिपिस। कहिले भैया भाभी बड़ी नीक ही। हाँ, अबे मार दे लाठी जुटते उठिन हो जावे तू। ये का समझाई दियो। का हुए रे? खड़ा रहो, चुपाई मार दहिजरी पुतऊ। एक काम करो। जे सही कहा है, जे का मार दियो, हैं? सही कहा है। तब ई खत्ती बलाए ना तोहरन कहीं, हाँ? अरे तो कह देबो तो का होई जाए? देख लो कितना सरियारी के साहब। यक्के मारो मत तो बियाह कह दे बप्पा, पैसा बच जाई। भाग सारे हमरे घर से भाग, भाग एक सारे, दिखाई ना पड़े, हम कह लिया शादी ब्याह, भाग सारे। और तो चली जाओ हमरे घर से। ए, सुनो, कम से कम हमरे बारे में तो ख्याल रखतिउ, कम से कम नियत चार पाई। जा, आयु फंसाई लेहु लेके जाती हूँ। हाँ, जाए थे। चला जाओ आप। जाए थे, जाए थे। जा, भाग, भाग, भाग। दिमाग खराब किया है सबे हो, ई नाई देखत कि वहाँ बिटिया के बियाह ठाने आई है, सार अपने खरती बैठ गए वहाँ ठान के अपने मर्जी से। भैया, जाओ घर में जाओ। का करबो अब, नालायक निकल गए तो का करबो? कौनो दिक्कत ना है बहनी, उनके ना रहे बियाहवा का ना होई, ठीक है? गाँव गढ़ी में सबे हेल्प कर दे होई, जाओ अपन घर में तैयारी करो। ठीक, ठीक भैया। ये सार गाँव भरे में हमें एकदम बेइज्जत कर डरी। जाओ तोहरे ले पोत ना रहे तब भी ठीक है।